जाई देखी जाए बिटिया हमार जौन है नंबरवा पाइस मोटकी का कि नहीं पाइस जौन है। हाँ, नाही तो फोन कइ देते चली आवत, नहीं हम पंचे चली जाइत हुआँ। बड़ी गति है बहिनी, बहुत ही गति है, तबीयत नहीं ठीक है, का करी, लेकिन बड़ी गति करे है छोटकी पतोहिया, जानि लियो। अरे मोरी मैया हो। बहुत नीक लागत है बूढ़ा का ये हालत मा देखि के। हाँ, नाही तो रो बूढ़ा रो, करो कारण जौन है। बड़कई जिज्जी के हमरे खूब सताए हो ना, तो तुमका ऐसे फल मिले जौन है। अरे बहिनी, का बताई जौन है, एतना जाड़ हो तो पंचा देखबे करत है बहिनी, सगरी टहल हमहिन के करे के परत है, एक टहल के किनारे नहीं जात है बहिनी। देखत है, आज कहिस गाजर के हलवा बने दा, कराहा चढ़वाई दिहिस हवै। अतना हम कहेन बहिनी को खाए, गाजर ले आए, 5 किलो गाजर ले आई हवै। घिसत घिसत बहिनी हाथ हमार पिराए लाग जौन है, आधा हम घिसेन, आधा बिटिया से घिसवाएन। वह बेचारी के एहन दुर्दशा है बहिनी, का करी, कुछ समझन में नहीं आवत है। अरे मोरी मैया रे, आ बड़की पतोहिया रही सुंदर, कहि द्यात रही जौन तौन बने खवाए द्याती रही, आपन कुल कइ द्याती रही, नाई कदर करेन जौन है। आज वह घोरी भोगित बाटे। अरे बहिनी हो, जाई देखी हमार बिटिया का कइ रही हवे। कहि देई बिटिया तैयारी कइ ले, चल निकर चला जाए बम्बई, कहूँ न कहूँ कब्बो न कब्बो तो भेटाबे करिहैं। हाँ, नाही तो। वाह रे बूढ़ा, बम्बई जाए के प्लान बनावत है बड़कई जिज्जी लगे, जाहिन न दियाबे। है नहीं तो कम से कम ई मौका मिला बा हमका जाड़े में आराम करे का, त महतारी बिटिया का बम्बई हम जाए दियाबे। आहा, ऐसन तो होइ नाहीं सकत, जाहिन न दियाब तुमका दुनो जनी के बम्बई जौन है। बम्बई चली जइहैं त हियाँ घर में टहली को करिया बहिनी। हाँ, नाही तो। काहे से बहिनी, हमका पता है, बड़कई जिज्जी के आगे किंचव ये रोए दिया है बूढ़ा, त बड़कई जिज्जी हमरे पिघली जइहैं पिघल, हमरे किए कराए बड़कई जिज्जी पानी फेर दिया है कुल। हाँ, नाही तो गर्मी के छुट्टी में तो अउबे करिहैं बड़कई जिज्जी। का कहूँ बड़कई जिज्जी हमसे कहिन कि हमरे ई कुल के उका बदला लिहो। बड़कई जिज्जी जनिहैं त हमका हजारन बात बोलिहैं, हम बूढ़ा के साथे यह मेर करित हवे। अब देखा बहिनी, ये पंचे बम्बई जाए के तैयार होती हैं, लेकिन हम जाए न द्याबे, चाहे जौन होइ जाई। का बूढ़ा, तुमका बहुत तकलीफ होइ रही हवे? आय, बहुत तकलीफ होइ रही हवे? चूल्हे लगे बैठी बढ़िया भग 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 चैला लगाए ह, जली रहा हवे चूल्हवा, आ बढ़िया स्याकत हव। कौन तकलीफ है जौन मार रोए डारत हव? ई बताइ दे हमका। आ कहाँ बम्बई जइहे? वहूँ जइहे बड़कई जिज्जी के जियब हराम करे खातिर। हे बच्चा, तुम ना हमसे करो, का है ना, हमार तबीयत ठीक नहीं हवे, हमसे अब टहल नहीं होत है, हमरे बिटिया के तुम दुर्दशा करे डारत हो दादा, अब टहल एक नहीं होत है, तो हम जाबे करब अपने बड़की पतोहे लगे, उससे माफी मांग लेब, वो हमका माफ कइ दे, हमसे पंचे से इतनी टहल न करवाए उ जानियो। आ जहिया हमरे बड़की पतोहे के पता चली गए तुम इतनी टहल करवावत हो, तहिया तुम्हरो एक करनी बाकी न राखे, यहाँ जाने रहो, हाँ नाही तो। तो बूढ़ा समय बताई के कीकर करनी बाकी राखे, के कीकर नाई। जौन करे है तौन भागो पहिले, ठीक है? उहके बदिया जहाँ मन कही तहाँ जायो। अबहीं तो कहूँ तुमका जाए के नहीं है, ना बम्बई ना कलकत्ता। उतना बड़ा शहर है बम्बई, कहाँ जइहो, कहाँ ढूढ़िहो बड़कई जिज्जी का, ढूढ़े पाए जइहो? जनतू हो कहाँ है बड़कई जिज्जी, कहाँ रहती हमें, कहाँ नहीं रहती हमें, जानियो? अब बड़कई जिज्जी अब हियाँ आवे वाली नाई है। अच्छा, तो तुमका महतारी बिटिया का तो यहीं रहे के बाटे। हम जतना कहबे उतना तुमका दुइ जनी का करे का है। अरे दुलहिन, तो हमार तबीयत ठीक नहीं है। अरे मोरी मैया हो, जौन है दवाइयो नहीं लाके देतू तुम कि दवाइया दे दियो, खाई ले आपन तबीयत ठीक होइ जाए दादा। आ कौनो चीजिया सुनबो नहीं करतियो। अब हमका जाए दियो, हमका जाए दियो अपने दुलहिन लगे बड़की। हाँ, नहीं तो। जतना कहन है बूढ़ा, वतना करो, ठीक है? जौन हवे, आ तुमका पंचन का जाए तो न दियाबे, चाहे जौन होइ जाई, है नहीं तो। का करी बहिनी, कुछ करे के परी हमका जतन। जौन है बुढ़ियावा जौन है, न बड़कई जिज्जी लगे जाए पावे, आ न बतुआए के पावे। हाँ, नहीं तो, नहीं बड़कई जिज्जी जो जाने पाए जइहें कि बूढ़ा की गति करे हवन, तो हमका हजारन बात बोलिहें बड़कई जिज्जी। जाई देखी हमार मोबाइल वहीं रखा रहा है, नंबर वंबर न निकाली लियत जाए बड़कई जिज्जी के हमरे मोबाइल से। अब बस, अब बहुत होइ गए। अब तोहार घुंघटारा, तोहार तो अब तुमका हम बताइत है। हाँ, नाही तो जौन किहन तौन अपने बड़की पतोहिया के साथे किहन, घुंघटारा के साथे हम कुछो नहीं किहन, तो घुंघटारा जान बूझ के हमसे पंचन से ओ करत हैं। बदला कहत लियत ही बड़कई जिज्जी का। देखी तो केतना बदला तुम लियात हो। जाई देखी बिटिया हमार कहाँ हवे, फोन नंबर पाइस कि नहीं पाइस मोटका का। तो तुमका देखो घुंघटारा हम बताइत है अब। अही कुछ बोलित हवे तो मार ऊ धरे हैं करे हैं, मारे जुकाम के, मारे बुखार के हमरे धरे हैं, कौनो टहल नहीं होइ पावत हमसे। आई घुंघटारा आई हैं, आर्डर पे आर्डर दियत हैं। अब सुलगई जाए कुल चीजिया, बरी जाए एक ओरिया से, कुछ करे न जाबे। ए नहीं तो घर द्वार हमार, खेत बारी हमार, अब आई हैं घुंघटारा आज के हमरे ऊपर हुकुम जनावत हैं। अब जाइत है बिटिया के लेके बम्बई, देखित घुंघटारा अकेले कुल कैसे संभाल लियत हमें। ए नहीं तो। हे बिटिया, पाए नंबरवा कि नहीं पाए? लगाए मोटकी लगे फोनवा? हे अम्मा, फोनवा त लगाएन जौन है, बड़की भौजी लगे नंबरवा पाए गए रहन छोटकी भौजी के मोबाइलिया से, लेकिन बड़की भौजी फोनवा उठावती नहीं है अम्मा। दो तीन दाईं लगाएन का, एको दाईं नहीं उठाई। का जानी कहाँ धरे हैं फोनवा, अब का करी? अरे मोरी मैया रे मैया, नंबरवा हमरे मोबाइलिया से निकाल लिहिन, फोनवा लगा दिहिन, कहा अच्छा बा बड़कई जिज्जी नहीं उठाई। ताता रे ताता, अब इनके मोबाइल लेके हमका नंबर डिलीट करे के परी, डिलीट। नहीं दादा हो दादा, जौन हवे बतिया न कइ लिहे, और जब कहूँ बतिया होई गे तो हमार कुल गए। लगा, फिर से लगा फोनवा, लगा जौन है। अब घुंघटारा का बताइत है हम जौन है, हाँ नहीं तो अति कइ दिहे हैं, मारे हमरे जुकाम के धरे है, तबियत हमार ठीक नहीं, देहिया पे पिरात है। आ घुंघटारी से कहन कि जौन है बच्चा हो खाना बनाई लिया, तौन कहती हम काहे के बनाई जौन है, जौन बड़कई जिज्जी के साथे करी तौन तुम्हरे साथे होई, हाँ नहीं तो वो वही के आड़ मा जौन है अपन बढ़िया उल्लू सीधा करती हैं, आराम करती हैं, जाने बिटिया। आ जौन हवे फोन कर, फोन कर, जहलिक उठावे ना तहलिक फोन लगाए रहे। कौने दाईं ना कौने दाईं तो उठाउबे करिहे मोटका जौन है। बतवाई तो बताई मोटका का कि ऐसे ऐसे हमरे पंचन के साथे हुअत है, आ तुम गई हो बम्बई बैठी राज कई रही है। हे अम्मा, फिर जौन हवे छोटकी भौजी के गुस्सा बड़की भौजी प उतरबू तो यह होए, बड़की भौजी फिर बतुआ न करिहे, कहबो न करिहे कि चली आओ बम्बई, नहीं वो यही नहीं है फिर। हाँ नहीं तो यह मेर न बोले बतुआए अम्मा, शांति से बात कइ लियो। हाँ नहीं तो कहि दियो कि यहाँ हमार पंचन का नीक नहीं लागत है, हम पंचे आइत है बम्बई जौन है। यह मेर न कहो कि जौन हवे हुआँ गए हो राज के तो करत हो, ना तो भैयो रिसिहा परिहैं, आ भौजी रिसिही परिहैं जौन है, आ करबो न करिहैं फिर। अच्छा ठीक है बिटिया, न बतुआबे वह मेर, लेकिन लगा फोनवा। अब जौन कलूटा के साथे तो न रहबे, जहाँ जौन होई जाई। हाँ नहीं तो बहुत रहली हन कलूटा कलूटी के सथवा। लगा फोनवा, लगा बूढ़ा, बड़कई जिज्जी उठउबे न करिहैं। कौनी मेर कइ के एक दाईं मोबाइल पाई जाइत, नंबर डिलीट कइ देइत, ओके बदिया मारत ही जाती हो। हाँ नहीं तो बम्बई जइहैं, माई बिटिया बम्बई जइहैं, रहिहैं जाई के, तब गति करत के नहीं सोची रहैं। फोनवा कहाँ धरे है, लगौतिस नाई? कहाँ धरे है फोनवा? कमरा में रखा है अम्मा फोनवा, हियाँ नाई लिहे है, कमरा में रखी आए है। अबहीं त ई फोनवा लिहे रही है, अब बतावत है कमरा में रखी आए ना है। ई का माजला है? कहूँ छोटकी त नाई खड़ी है हमरे पीछा मा? हमका लागत यही के मारा झूठ बोलत हवे। कमरा में धरे हैं फोन। हाँ, नहीं तो जाइत है, जाइत है, रहि जाओ, जाइत है, नंबरवा डिलीट कइ दीत है, देखित है कैसे लगई हो। हे अम्मा, छोटकी भौजी पिछवा तुम्हरे खड़ी रही हमें, जानियो, जौन है सुनती रही बतिया, यही के मारा कह दिहन अम्मा कि कमरा में धयान, फोनवा यही लिहे हन, धरे हन, लुकवाए रहिन फोनवा। हम जानित जैसे छोटकी भौजी खाते हमार फोनवा आई, तैसे नंबरवा डिलीट कइ दिया हवे, तो हम पंचे फोनवा न लगाए पउबे जौन है। हे बिटिया, एक काम कर ना, अब फोन उन लगावे के चक्कर में ना बाझ, फोन रहिया से लगावा जाई। चल जौन हवे निकरी चला जाए बिटिया, अब हियाँ रहे भरे का नाई हवे। छोटकी और परेशान करी हमका सबका, एकरे मारा कहित है चलो निकर चला जाए बिटिया जौन है। बम्बई पहुँच जावा जाई तो मोटकी का पता तो मिलिन जाई, फोन नंबरवा हइये है, वही से आपन पता लगा लीन जाई। ना हमरे फोन से उठइहैं और केहू फोन से लगावा जाई, बम्बई पहुँच के केहू माँग लीन जाई मोबाइल, उससे लगावा जाई आपन बिटिया। चलो हाली तो। हाँ अम्मा, ई बतिया सही कहत ह। चलो निकरी चला जाए अम्मा, कपड़ा उपड़ा तो हम धइ लिहे रहन पहले नहीं से तू कहे रही है, बस लइके निकरे के देरी है। भौजी गई है कमरा में अम्मा, चलो निकरी चलो जौन है, अब हियाँ रहे के हमरो मन नाई कहत है। हाँ बिटिया चलो, अब बहुत तकलीफ उठाए लियत गएन, अब बस जौन है, अब अपने पतोहे लगे चलबे आपन, उ जौन है हमका पंचन का माफ कइ दी, हमका पंचन का ई दुर्दशा में न देखी पाए उ। चल बिटिया हाली चल निकरी चल, बतकही में न बाझ, रही हम बतुआई लीन जाई आपन सुख दुख। हाँ बिटिया, हाली हाली, अब हाली हाली निकरी चल बिटिया हो, केउ न देखे पावे हमका पंचन का हियाँ से जात। अरे राम हो। अम्मा, चलो हाली हाली चलो, निकरी चला जाए अम्मा। अरे हमार अम्मा हो, अब कनी में निकरी चलन है तो बहुत दुर्दशा हमार सबके होइ जाई। हमका लागत निकरी लिहिन बूढ़ा उनके बिटिया, रहि जाए आज, आधी रहिया से उनका हम दोबि के लइके आइत है। अरे सासू अम्मा, ई कहाँ जौन है? ई नंदरानी कहाँ बच्ची? अरे दुलहिन, तू सब जने हियाँ? अरे मोरी मैया रे मैया, बड़कई जीजी, बड़े जने कैसे आई गवा है? बड़कई जीजी फोन करके बतइबो ना भई कि हम आइत है। अब का करी दादा, अब बूढ़ा होई तो भागी जाती रही हमें, अब का करी? अरे दुलहिन, अरे हमार दुलहिन। ए सासू अम्मा, कहाँ मार रिसिया के चली जात हौ? एक जौन खाना किंचे देर होइ गए, एतना रिस देखाइबू सासू अम्मा? बच्ची, एतना रिस देखाइबू तुम? का भा छोटकी? काहे के सासू अम्मा रिसियान जाती हैं? अरे बड़कई जीजी, अब का बताए तुमसे जौन है, खाना पानी किंचे देर होइ जाए तो सासू अम्मा का जनी काहे खड़ी खड़ी रिसियाए लागत ही। का करी बड़कई जीजी, अब अकेले कतना हम टहल कइले, अब बताई दियो। दुइ ठो भैंसी बांधी हन, उनका कोयर पानी कुल करी। बच्ची के जाड़े में नहीं कुछ करे दी थी कि बेचारी थकी जाई, जाड़ बहुत होत है। हियाँ करे अपने ससुरे जाए आवे, बियाह गौन होइ जाई, जइहें इहे तो वो करे के परी। बड़कई जीजी किंचे देर होइ गए खाना में तो बूढ़ा कहिया मेरे रिसिया के चाही। झोरा झंडी लइ लिहिन, उठा लिहिन, नैहरे जाती रही। अरे मोरी मैया, बहिनी देखत ह, सारा पासै पलटि दिहिस। बतौती है रिसिया के हम नैहरे जाती रहिन। हाँ, नहीं तो। का अम्मा, तुम्हार आदत पुरनकी वाली अबहीं गए नहीं? मोटका मार परेशान रही हियाँ आवे खातिर। हम कहत रहे ना, चला ना, चला ना, कौनो जरूरी नहीं है, लेकिन मोटकी के रहाइस नहीं भवा ना। अम्मा बच्ची बदलि गई हुइहैं, यस है वस होए। चलो घरे एक दाईं घूम टहरि आवा जाए, इतना दिन होइगा नहीं गयन। लेवाई के मोटका देख लियो, छोटकी के साथे वह बूढ़ा अम्मा जौन है वह कही रही हमें। रहे दे बड़े जने, कुछ न बोलो, का करी जौन हवे, देर सबेर तो होइन जात है, लेकिन सासू अम्मा माफ कइ दियो, बच्ची तू माफ कइ दियो, ध्यान दिया भाई आगे से कि ये मेर न हुए जौन है खाना पानी में देर न हुए पावे। अरे हमारी मैया रे मैया, यतनी कलेबाज मेहरारू तो हम नहीं देखा। ए नहीं तो, अब भैया अम्मा के जानत है गलत है, अब का होई, ये तो कुछ कुल बचिए पलट दीहिन। ए अम्मा, चुपाई मारे रहे भाई, कुछ कहे वहे ना, कहे सब छोटकी भौजी के ओरिया हम बड़के भैया, बड़की भौजी, तो अबहीं कुछ ना बोले जौन है। जानियो, गलती आपन मान के चुपाई मारी लिहो, पाछे का कुल बतावा जाई जौन है भैया भौजी से कुल। हाँ, हाँ, बिटिया सही कहत हो, चलो चुपाई मारी रहा जाई और का। ए बेटवा, रिस लागी गई। का करी जौन हवे, भूख लागी रहत है, कबो देर सबेर होइ जात है तो बस वही में थोड़े रिस लाग गए, नैहरा में जाती रहेन। हमसे बूढ़ा चली रही उ करे। हे नहीं तो बूढ़ा तोहिन का बझाई द्याबे, कहे तोहार अदतिया, तोहार बेटवा पतुआ कुल जानत है। जानियो, एकरे मारा बूढ़ा हमका तो ना बझाए पइहो, हम तोहिन का बझाई दीन करबे। हाँ नहीं तो। ए सासू अम्मा, ई कौन तोहार नौटंकी आए? पहिले तो ऐसे करती रही, अबहीं सही नाई बदली जौन है। केतना कहे सुनन तब ये हमका लइके हियाँ आवा है, हैं? लेकिन अउते मान हम यह कुल देखेन, कौन मेर हम हियाँ रहबे फिर तुम्हरे पंचन के सथवा? नाई भौजी, ऐसा कौनो बात नहीं है। जौन है, अब गलती होइ गई भौजी, दोबारा एह मेर ना होए भौजी। चलो तुम कमरा में चलो भौजी, जौन है। चल मोटकी, चल कमरा में चल अपने, चल जौन है, तुमहिन अकताई गए रहे मार। चलो सामानो भी बहरवा परा है, चलो लेके चली कमरा में अपन, धरा उठाओ चल के। अब तो आइन गई है, रहो अपन जहलिक मन कहे तहलिक। ई एक बात कान खोल के सुन लिया बूढ़ा, अगर महतारी बिटिया मा से केउ एक जनी जबान हुमासियो ना, बड़कई जीजी जहलिक रही हैं, तहलिक तुम्हार पंचन के फिर जौन है उनके पंचन के गए के बाद तुम्हार सबका खैर नहीं, बताए दीत है। ई धमकी ना, ई धमकी के अउरे के दिहो ठीक है। हमार जहिया बेटा पतोहिया जाने पाए जी तोहार कदरथन ना, ओहे तोहार गति कई दी। तुमका जानत है, तुम्हार गति जो ना कई दिहिस, त कहे जौन है। हाँ, नाही तो अब बेटा पतोहिया हमार हियाँ रहे, और जानी जाए ना तो हमका खुदे बम्बई लइके जाए, समझियो? केहू कुछ जाने न पाई बूढ़ा, हम ऐसन खेल खेलब कि केहू का कुछ पता ही न चली। अब पंचे हाली न चला जइहैं, ठीक है? तुम पंचे घबराओ ना, आ तुमका सबका हियाँ से कहूँ जाए न दियाबै, यह बताए दीत है। काहे का भौजी, तुम अपने कामे से मतलब राखो ना, तुम हमरे पंचन के में काहे टांग अड़ावत है जौन है? हाँ, नाही तो हम पंचे चाहे जहाँ आई जाए, तुमसे उसे का लेना देना है? तुम अपने कामे से मतलब राखो, तुमसे तो केहू मतलब राखा नहीं चाहत हवे, तो तुम काहे के बीच में परतू हो? अब बड़कई भौजी के साथे हम पंचे चाहे जौन करेन, हम पंचे माफी मांग लेब, हमका पंचन का माफ कर दे, हम पंचन के साथे बम्बई जाई, चाहे जहाँ जाई, तुमका का मतलब है? कैसे नाई मतलब है? कैसा मतलब नाई है। आ एक बात जाने रहे बूढ़ा, बम्बई तो लइ ना जइहैं तुमका जौन है बड़े जने, तुमका ई अच्छी तरह से पता है, हियाँ से भाग के जातिउ तो हुआँ तुमका पंचे रखते न वै, फिर कहि देते हियाँ, समझियो, रहिहो यहीं घरहीं। तो एकरे मारा जो हियाँ शांति से रहे के होई अब ना, तो कुछ नाव लिहो ना, कुछ बतायो कहो ना, नहीं तो ठीक ना होई, बताए दीत है अब। अबहीं बहिनी जौन ई कहत है कलुटिया, तौन हमका माने के परी। अबहीं एकरे आगे हार मानि लेत है, लेकिन जहिया दाँव पउबे तहाँ बड़कई फिर पतोहिया से अपने जहाँ बताइ दियाब कुल नाहीं करो, तहाँ एकर दुर्दशा होइ जाई, दुर्दशा। है नाहीं तो। सही कहत है दुलहिन, जौन है, कहाँ बम्बई जाबे, कहाँ रखिहैं हमार बेटवे हमका बम्बई मा। एकरे मारा दुलहिन केउ से कुछ न कहबे करबे, और जौन हवे तुमहू कुछ न कहो करे, जौन है बच्चा हो, हम पंचे जस तुम कहियो तैसे करबे। आइ गइउ बूढ़ा अपने लाइन पे, हैं? आइ गइउ? हाँ, तो एतना जाने रहे, जौन कहबे तौनै करियो, ओकरे आगे न ज्यादा करियो न कम करियो, समझियो? ए अम्मा का का होइ गवा? अबहीं तो बहुतो करती रही, अब इनके आगे जौन हो करी गई अम्मा। है नहीं तो। उठाओ बैग उठाओ, आ चलो, चलो अंदर चलो, धरो चल के, आ चलो जौन हवे आपन पानी दाना दियो चल के जौन है अपने बड़की पतोहिया बेटवा का, ठीक है? चल बिटिया, अबहीं चुपाई मारे रहा, अबहीं कुछ नहीं बोले का है। मौका देख के जौन हवे कुल काम कीन जाई। अबहीं कुछ करा जाई तो ई कुछ न करे देई हमका पंचन का, जौन है और बेकार बना दी उनके सबके नजर मा जौन है। चल बिटिया, अबहीं कुछ बोले कहे के नाई है, ठीक है? अबहीं चुपाई मारे रहो, हम जौन कहबे तौने वतना करियो बस खाली। हाँ, हाँ, ठीक है अम्मा, चलो।